भैया रे। हाँ। ई तो गाँव के नजरवे बदल गए रे। अरे यार, बड़ा अच्छा लागत है यार यहाँ। हाँ यार, चलत है आज बाबू के जौन बा 20,000 रुपया हमें कहे हैं जौन बा दिए कहा, हम बाबू के चलत है 20,000 रुपया दिया भाई। हमहू आज 25,000 बाबू के देबै, और सेवा आज बहुत करब बाबू के अपने। और तू का करबा हो? हम कुछ ना करब, हमरे लगे पैसा ना बा। ये है, कमा के लौटा है, कहा था हमरे लगे पैसा ना है ना। 15 साल के रहा गवा अपने सब, तब से शहर में रहावा जात बा। और बाबू जौन है एक्को दाएं फोनो ना करिन, और बड़का भैया हमरे का बताई जौन है एकदम घमंडी होइ गा है भाई, फोन फटाका करबे ना करते यार। या यार, तीन तीन भाई हियाँ मौके पे खड़ा है, एक्को दाँव जौन बा फोन कइके जौन बा हालो चाल ना लेते। कुछ ना हाल चाल नहीं भैया यार। कैसे अहा, जियत अहा कि मरत अहा, खाया कि ना खाया? बताओ, हमरे बाबू पता ना कैसे हाल बाटे, जौन है ठीक ठाक अहा कि ना, बेचारू फोन फटाका ना आवा। चला बाबू जौन है सेवा पाती करी। अब ऐसे गाँव दियस हमार बा जौन बा, कौनो राय हमसे जौन बा बातें चीत ना करिस। यस है ना, बने पर के सब साथी हैं, बिगड़े के साथी भैया केहू बाय ना का जान लिया। सही कहा था भैया। चला चली बाबू के हाल चाल ली घरे। बाबू के, हाँ यार, चला चली जल्दी जौन बा। देखत है ई कच्चा घर रहा जौन बा, चद्दर होइ गया है। हाँ, हो। अम्मा, पाए लागी। अम्मा, पाए लागी। भगवान। पाए लागी अम्मा, पाए लागी। ई बतावा, हाँ। 2 साल पहिले तू कैसे रही जौन बा, अब इतनी बुढ़ाई गई तू? तो जब मरे थे बच गए तो बुढ़ाब ना। हमें लागत खातू आतू ना तू का? नहीं, खाई थी ना फिर। काउ खात हू? तीन उटियम जौन पाई थी तौन खाई थी, भात आए, रोटी आए। और समोसा की दुकान है ये या है? समोसा के लगे ना जाई। समोसा ना खातू? जाई थी ना वहीं। लेकिन एक्को दान हमरे सबका हालो चाल ना आइल हो, कैसे है? फोन फाटा रखे न होबू तू। कुछो ना। कहाँ फोन फाटा रखी है भैया, जनता है, देखत है स्थिति कैसे बा इनके। हाँ, उहे तो यार, लेकिन अम्मा हमरे जौन बा भाई देखत है, कम से कम 100 साल के होइ गया हैं। का बताई भैया, जौन आज हमार अम्मा लेकिन इनका याददाश्त गई ना है ना भाई, भाई हमें सबका पहचानती है, हमें जानत हू ना कि रखिए कोई। केहू खिया खोबा, मुला खेत देखाता है, जानत ना कि कहाँ से आवता है। हाँ, लेकिन अवजिया पहचानत है। अम्मा। चला ठीक बा, हम चलत है। शहर आज 3 साल के बाद आवत है। तब जब यहीं ना रहबा। बाबू हमार ठीक है कि नहीं? बाबू, बाबू सब भले हैं। बाबू, बाबू ठीक हैं? सब। गए रही कहियो कि नहीं? नहीं, जाए नहीं। हे भैया, अच्छा, चला चली। अच्छा अम्मा, हम चलत है, अब आशीर्वाद दिया हमरे सबका। पाए लागी अम्मा। ए भैया, जा जे जहाँ रहे, तहाँ वही देखिए। बस अम्मा, ऐसे आशीर्वाद अम्मा बनाए ठीक है। सब ऐसे कमाई खाई। कौनो तकलीफ होए तो तू बतायू हमसे। तो कहाँ बताऊँ, जो मैं हे भैया। बताऊँ तो बताऊँ। हम बहुत मयात बाटन भैया, चला अपने बाबू से मिली भैया। हाँ, चला चली भैया यार। का बताई सारे, बड़ी गर्मी होती है, और एक तो दिमाग टेंशन में है। सुबेरे मंडी जाए के बाय, अगियार परे बिहान बाबू के, और नात बात का फोन कइके बताए दी कि चला आवत जइहें। भैया जय राम। भैया नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। और भैया ठीक है हाल चाल? हाल चाल ठीक का हुआ है? कहाँ गए बाबू हमरे? बाबू? हाँ। बाबू के तो भेज देन भरत कुंड। भरत कुंड? हाँ। का हुआ भैया? एक्को दाँव फोन करे? मतलब हम बड़ा होइके तोहरे गोड़े गिरी, तू छोट होइके फोन हमरे बाबू का होई गया यार? अब हियाँ हमरे बाबू का होई गया? मगरमच्छ के आंसू ना बहाओ। हमरे बाबू का होई गया भैया? तबियतिया खराब रही, जानत रहे कि नहीं? अरे दादा, तू काहे फोनवा ना करे एक्को दाएं? अच्छा, रो ना, रो ना, मगरमच्छ के आंसू ना बहाओ। ऐसे ही बताओ, बाबू मर गए, एक्को दाँव बताया तू। अरे सारे नइके कई दाँव फोन करेन, फोन तोरे सबके स्विच ऑफ बतावत रहा। हमार स्विच ऑफ बतावत रहा, इनके दूजे देखे। इनहू दू जने के नंबर ना धरे, फालतू आदमी के नंबर ना धरी जे। जा भैया, हमारे सबका एकदम ये तोहार भाई न हुआ दोनों जने? भाई तो तीनों जने हुआ, लेकिन तू सबही छोट होई के समझा। अकेल तो हम झेलेन, दादा के दवाई कराएन जितना दिन। लेकिन झेले तो, लेकिन एक्को ना हमें फोन कइके बतावा कि रहा भैया, ई परेशानी है। भैया, ई परेशानी है, मतलब पहिले तू बाबू के तू मार डारे यहाँ। बाबू के मार डारे ही। हाँ। तोहरे तीन जने कहे ना हुए, पुरवा पाही जौन देखे बा, ऊ मान हुए। पुरवा पाही के देखे बा, बताओ। जब बाबू के तबियतिया खराब रहा, तो काहे फोनवा ना कइके बताया हमें भैया तू? अरे यार, फोनवा हम लगाए रहन इनके लगा, इनके यार, का फोन स्विच ऑफ यार, कंधा ना दे पाए अपने बाप का यार। पढ़े लिखे है कि ना कुछ? यक्कौ दाँव जौन बा, फोन ले आया का, देखा पहिले, का लिखा बा यहाँ? हे देखा, बाबू एकरे नाव सब कइ दिहिन, अउ अपने नाव सब कराए लेहे बा। जा यार, विश्वासघात करा तू हमरे साथे यार। विश्वासघात करेन? 5 बीघा खेत सगरो यार हड़प लेहा यार, सगरो नाम कराए लेहा तू यार। बाबू खुदे कहेन उनका सारन बहल्लन गना देहा, तू लइ जा 5 बीघा। ये का करिन? ये झूठे कहा था, तोहरे सबके लगे फोन मिलावत रहेन। बाप और दोनों जने मिलके अपने सबका शहर भेजिन ना, भेजिन। हाँ। देखा काव कइ डाइस बाप साथे, मार डाइस हमरे बाप का, मार डाइस। हमें बराबर हिस्सा चाही। बराबर ना होए जाब, लड्डू फोरा, बाबू जौन हमें दई गा, हम एमन से अब तुहें एक्को धूर ना दिया। बपौ क मार डारिस यार, हिस्सो सगरा हड़प लिहिन, का बताई यार, हमरे सथवा काहे इतना सबही विश्वासघात कइला यार तू। इतना ना है, बाबू जिंदा रहे तब भाई घर बांट दे हैं, एक कोठरी तुहें तीनों जने रहे भरे के दे हैं, बाकी पूरा मुहार और जितनी कोठरी बा सब हमरे है। हमारे भैया हमें सीधा सीधा एकदम चाही बस। सीधा सीधा? हाँ। तीनों जने के मूड़ काट लीस यार, हाँ, बड़ा भाई होइके यार। गद्दारी बहुत बड़ा करे बैठे हैं। रे। तमीज से बात करा, ठीक है, छोटका भाई है। तोहार छोटका भाई हमार ना है? चारों जने के हिस्सा बराबर बराबर लाग चाहिए, एक्को इंच एहरी ओहरी होए के नाहीं चाही। अच्छा, ई बतावा, हाँ, पूछा। चार भाई रहेन हैं। हाँ। हमरे तीनों जने के नाव ना करिन, तोहरे नाव काहे अकेले कइ दिहिन? जब सेवा पाती उनका हम अकेल करेन, तो वो चारों जने के दइहैं। अब कौन सेवा पाती करे है, एक बताओ, सब पैसा अब उल्ट दी हम। पैसा ना चाहिए अब हमें, जमीन। हिस्सा लेकिन हमें बराबर चाहिए। हिस्सा एक कोठरी दे दे, यही वही में रहा। और छोटके भाई के हम ले लिए थे, छोट है, ओका हम ओकर धन ना खाब, बाकी तोहार दू जने के बाबू हमरे नाव मतलब हमार दू जने के धन खाबा? हाँ, खाबे। अब भैया बरप्पत होए? बरप्पत हुआ या ना हुआ है? भैया, बाबू जौन 10,000 मोबाइल खरीद दे रहा है, हाँ। समय समय बात करत रहे है, करत रहे कि ना करत रहे? और जौन है 50-50 हजार रुपया बाबू खाता में पैसा डावा जात रहा कि ना डावा जात रहा? बाबू 5 लाख के सिर्फ उ का कहा थे, एलआईसी में उ करे रहे जौन बा, और उ बीमा करे रहे चार तो भाई जनबे ना भाई, ओका बाबू जाए के पहिले हमरे खतवा में ट्रांसफर कइ दिन कुल पैसा। अब बाबू एक ठे सोने वाला उ लाकिट पहिने रहे, वो हम हिस्सा हमें चाहिए। ओका हमें दई के गवा है, वहू धरे है, एक्को वो मन के धूर न दिया। और जौन अम्मा खत्म हो गई, जौन सामान तोहका सब के गई, वहू हमें चाहिए। पहली बात दूर से बात करा और यहाँ भागा तीनों जने निकरा। ये हाथ में साले गंवार आदमी बन के रहत हा, और जौन बा हमरे सब शहर में रहे वाला, ऐसा तमीज से केहू बात आज तक ऐसे ना करे बा। ये इनका सरऊ देखा, बंदरे यस मुँह लइके इनका पढ़ाई लिखाई देन हम, तो आज हमें देहाती गंवार बोलता है। बंदरे कहा था, कुकुरी यस मुँह ले है, देखा था भैया, इनका। कोनो इज्जत नहीं ना। अरे वो तो देखा था, यही देहात में ऐसा जिंदगी भर हमारा कटा, यही में करबा खाबा और कुछ कहीं ना पउबा जी। ये तू ताना मारे, अब आ जा। आवत है, रुका रहा 2 मिनट में। जा जी का बुलाओ, तो बुला ले, दोनों उखाड़ के उखाड़ लेंगे। जितना तुम्हें गाँव में मनई जानता है, वसे ज्यादा हम हुक जाना हाँ, ठीक जा, है। जेका लउबा पे वसे हम उससे पूछब कि भैया ई बताओ, इनका पढ़ाएं लिखाएं और 1 रुपया खर्चा ना दिन आवा है घरे में हिस्सा लिए। पढ़ाई लिखाई बहुत जग जीत ले आ हम। अरे यार, तीनों जने बताओ जो ना, तू हड़प ले राजू नहीं के कहा ना जे। जा बुला के लेके आओ जी का बुलाओ, खोए हम हिस्सा उस्सा ना लेकिन बाबुआ हमरे ऐसा रहे हैं माता कटऊ जौन बा, वो जौन बा, हमरे सबका जौन बा, ना जान पाए जौन बा, चार बेटवा हे भैया, हे भैया, हमरे बाबू के असना कहा बहुत सीधा रहे और सीधापन के फायदा उठाए ली हरामजादा साला, कुत्ता साला ये। अब हियाँ जौन बा, चला जा, कब वो धन ना करा, मूड हमार पहिले से खराब है। अब्बे आवत हैं। जा, चला। जा, निकल। चला भैया, ए। जवन तोहरे नशा चढ़ा बा, तोहार नशा उतारा जे, जा फिर अपने ग्राम सभा के मुखिया के लेके आओ बात। मुखिया के लाओ, चाहे मुखरवा के लाओ, और हियाँ चला जा, अब हियाँ चार सोटा जुनहु के लागे। मना कहता दबा दी, मर जाए सारी। कुत्ता साले। चला साले सारे जौन एक कोठरी बाबू दे हैं, वहू न दियब तू, जा। अब्बे दिया बा तू, तू मार के हमला ही लिया। आज तू दिया बा, आज तू। हाँ, जा। आज तू दिया बा। चला। चला, जा, सही भाई, बला के लेके आई। इनके सारन के देखा, घर के मुर्गी दाल बराबर, 3 साल बाद आवा है, यहाँ हिस्सा लिए के ताईं आवा है, और दवाई पाती के ताईं, पैसा के ताईं फोन करते हैं, तो नंबर है जौन है, ब्लैक लिस्ट में डाल दिए, स्विच ऑफ बतावे, बोले भी ना मारा है। यार, एकदम परेशान कर दे, हाँ, कॉलोनी, कॉलोनी यार। रखा फोन यार, अबही कॉलोनी ना मिले, एक महीना बाद जौन है फोन करे, पता चले। यार, हरदम जौन है तू कॉलोनी, कॉलोनी जौन है चिल्ला करत है। यार, देखत आ परेशान करे हैं एकदम से। दिमाग पाए लगी भैया। कोनो पंडित होई पाए लगी करता है। हरदम नमस्ते। हाँ। तो क्या हुआ हो भैया, तोहरे सब क्या हुआ? तू अपने ग्राम सभा के लड़के के ना पहचानत है यार? जा यार, तोहरा सब मूड खराब करे, क्या हुआ तोहरे सब यार? अरे भैया, जेकर जौन चार मुनीम भैया चिन्हत है ना? हम ना जिन पता यही लाल के बटवा होई। यही लाल के बटवा होई, जौन चार जने है। ठीक बा, बैठा। एक एक जने आओ, एक एक जने प्रधान आओ। काहे इतना गरमान है? अरे यार, जौन है मूड खराब गजब होइगा भैया प्रधान। का भवा? इतनी बड़ी जौन बा, गरा हमार हटाओ तू। तोहार गरा एक मिनट में दूर हो जाए, लेकिन बैठा, पीछे बैठा, एक एक जने आओ, पीछे आओ, पीछे आओ। भैया। हाँ, बताओ। जौन हमार भैवा रहा उ। हाँ, मर गया का? मर ना गवा, बाबू तो हमरे चला गए। के आए तोहार बाबू यार? बाबू का है, का नाम रहा तोरे बाबू? मिही लाल भैया प्रधान, मिही लाल। मिही लाल? हाँ, प्रधान। हाँ, हाँ, मर तो गए, जौन 8-10 दिन भवा। लेकिन वो एक गलत करे बा एक चीज। का गलत करी सारू? वो अपन खेतौनिया घरा अपने नाव सब करवा लिहिस। वो जौन मर गया रहा? नहीं, हमार भैवा बड़कनक जानत है। तोहरे बड़का भइवा का नाव रहा? पुल्लू। पुल्लू, पुल्लू, हाँ, हाँ। अरे, वो तो यार बहुत बढ़िया आदमी बा। बढ़िया आदमी का आवा है, यही देहात में जौन बा रगड़त है। का रगड़त है? गाँड़ वाड़ रगड़त है का? नाही भैया। प्रधान। का? खेतवा में काम करा थे, यही दिहतिया हमारे। अरे सब तो यार, मेहनत करे के चाही भैया, खेते बारी में ना मेहनत करिहैं, कहाँ करिहैं? हमरे सबके मुसीबत फाट परी है। तो ना है। पता उल्टा बतियात है। ये इतना मेहनत करल लौंडा। हम प्रधान तोहरे लगे बहुत आशा लगाए का भाई, हमार जवन है समस्या हल करा प्रधान। प्रधान, ये काम करा भाई। बताओ। का भा? देर न करा भैया। बताओ। दोनों जने भाई चला भाई, कम से कम मुखिया हुआ गाँव के हमरे, प्रधान हुआ तू, हमारे सबका आरा नारा करवो, नाहीं सारी जिंदगी यही देहात में हमहू रहा। प्रधान। हाँ, हाँ। और दुइये दिन का छुट्टी आवा ही हमरे सब। 5 बीघा खेत। बतिया बतौबा भैया। हम बतावत ही प्रधान जी। ऊ अपने नाव करवाए लेहे बा, सगरो जमीनिया कहत बा तोहरे नाव, या कोठरी सिर्फ बाय बस, वही वहाँ की आओ जा। हम कहे नाही। ऊ सार अपने नाव कराए लिहिस। और हम कहें सीधा सीधा बटे। हाँ। हम प्रधान का लइके आवत है। अरे यार, तोहरे सब कहाँ रहा भैया, जो ना वो अपने नाव करा लिहिस? प्रधान चला गए रहन दुबई कमाए, 3 साल से वहीं रहन प्रधान, हमरे साथे विश्वासघात कर दी हमार भाई। सारे विश्वासघाते करिस ही। 3 साल होइगा तोहरे सब पहिले। भैया रे, हाँ। हम रहेन शहर में। अच्छा। ना एक्कौ दाँव में फोन कइके बताइस कि जौन बा बाबू के तबीयत खराब है। अब काव कहत बा कि जौन बा फोन लगावत रहे, मोबाइल स्विच ऑफ बा। तो स्विच ऑफ करे रहे बाबा। नाही भैया, यस काम ना करे, तीन भाई है, केहू के लगे फोन मिलो। अरे यार, ऐसे वही ना रहे भैया। लेकिन अब विलम्ब न करा, अब चला। हमार समस्या मुनीम हल भैया। करा। चल भैया मुनीम, देखा भाई, चड्डो वड्डा में है, ऐसे जौन है। अरे चला। जवन पैसा कौड़ी लागे प्रधान जी, हम देबे जवन है, लेकिन हमार समस्या हल करा। हमरे चड्ढवा के पैसवा देबा? जा यार, तू तो वैसे दलाल लागत है हमें। दलाल फलाल न कहा, नहीं मरबो करब हमें। चला। चल दिया। प्रधान जा देखी। चला प्रधान, हमार समस्या हल करा, हमार जवन है सबका हिस्सा बराबर बराबर दबाओ प्रधान। तुहां हिस्सा एकदम खड़े खड़ा बटुआवे का है। पहले यार ओकरे लगे चले दिया भाई, पहले समझी जवन हम समझाए रहबा उहे तो बोलबा, चाहे 20-30 हजार रुपया तू हमसे लई लेहा, लेकिन हमें खेतौनी में आधा आधा सबका चार भाई है, चार हिस्सा लागे। हाँ, तो घूस पात देबा भैया, जौन है, तो हम जैसे कहबा वैसे करवा देबे। हमार भाई बड़का तोहका एक्को वोट देहे ना रहा, लेकिन तीनों भाई पूरा रात दौड़न है, दारू शराब सब बंटवाएन, जितवाएन तोहका। हाँ, हाँ, हाँ। जितवाएन ना जितवाएन? शहर से आवा है, हियाँ वोट डाल के तब फिर गए हैं। बस, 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 बहुत बढ़िया। अब आज हमरे ऊपर मुसीबत आ प्रधान, ओका चला हल कराओ प्रधान। चला, ओका तो हल कराइन देबे यार। देर न करा भैया। चला प्रधान, चला, चला। प्रधान। हाँ, हाँ। आओ तो। या, यह घर है। यही? हाँ, एका हम चाही थी कि सीधे सीधा बंटवा देबा। एका कटवा दी का? कटवा न दिया। खड़ा खड़ा बंटवा बा। एका सीधा बंटवाओ। हाँ, ई लाइट जलत है ना? नहीं, बंद दिया है। एका हम बनवा देब। तू बनवा देबा? हाँ। तो चार वोट फिर पक्का है। ठीक है। ठीक है। चला, लौंडा बुलाओ। ए बुल्लू। कहाँ है? ए, हियाँ भैया। अरे, टाइम नहीं ना आवे, कोई आओ नहीं, जा लौट। देखत हा सार कैसे बोलत बा? ना, ना, चला हुआँ। भैया। हाँ। यार, का बताई यार, एकदम यार परेशान कइ देहे बा यार। ठीक बा, जौन कुछ परेशान कइ दे बा, अब प्रधान आए हैं, अब इन्हीं जौन कइ पइहैं, इन्हीं करी। भला, भला करब यार, चला। हाँ, आओ प्रधान। का प्रधान, जय राम। जय राम। मुनीम, जय राम। जय राम, जय राम। या नहीं हुआ प्रधान। प्रधान हुआ ना हुआ, प्रधान हम होई यार। हमार भाई आए। हाँ, हाँ, तोहार भाई हो सकत है। यार, कौने पगलन के प्रधान, ई हमार भाई ना, ई हमार दुश्मन पक्का होई गवा। पहिले भाई रहा, अरे भाई यार, ना रही इसने गवा। कहा तोहार भाई हुआ यार। अरे यार, बताओ, जगह जिम्मेदारी सब हड़प लिहिस, इका भाई मानी हम। प्रधान। हाँ। सुना अब। बताओ। अब हम चाही थी कि जतनी खतौनी है, हाँ। सबके नाव होई जाए। सबके ठीक है? नाव तो होई ना यार, हुआँ जाए मुनीम भैया। हाँ, सही कहा था। जौन 10-10 बिस्सा होत बा, 10-10 बिस्सा सबके नाव हुए, और 2-2 बिस्सा हुए, 2-2 बिस्सा नाव करा। यार मुनीम। हाँ। हाँ, सही कहा था। पूरी राजनीति जाने कि हाँ, हम, हाँ, अरे मिलाए। बताओ, जानब। इनसे ही पूछा, जब सेवा पाती करे रहा दादा तो कहाँ गवा रहे? जिंदगी भर केला हम खवाएं, सेब हम खवाएं। ये हुआँ दुबई से आवत रहे, केला खवावे। हाँ। अब इनके देखा, बात पकड़ा इनके पहले। इनका ना पता चलत रही, पड़ोसी कहाँ पैसा दई के मंगवाए देत रहेन, बाबू, तू खाया, लेकिन अब बेटा ई का है? बड़के ना बताया। प्रधान आँख खोला है, हमें लागत जैसे। ये देखा का है? प्रधान आँख ना खोला है, इनके आँख ना खोलाई यार, हम चश्मा लगाए का हुआ है भैया, जौन देखा था इनके कैसे, आँखी कैसे लेंस चलाए गेले हम। अरे, वीआईपी प्रधान। पहले दिन था। ये तो पूरा खेतवा पे नावा करा ले भाई। हाँ? तो, हाँ। हाँ यार, एक ना होइगा भाई सब। एमा भैया हम काव करा सकित भाई? क्यों है ना सका? प्रधान काव कैसे काव करी, कुछ समझे हमरे ना आवत बा। एमा भैया जौन है हम काव बताई भाई, जौन है सब तो इनके नावे होइगा भाई। लेकिन प्रधान, हाँ। एक काम करा तू, एका बैठाओ। केका बैठाई भैया? बैठाओ मतलब समझत ना है ना, एका सबका इनका समझाओ। ई भैया हमरे बस के ना बा, ई तो सब एकरे नउवा होई गा बा यार। नाम कहता बैठे का, बैठे तो है, बैठ गए। जा भगवान का बताई हम ये तो जाना यार। हगा बस तोहरे सब आलू छीला अब यहीं। आलू छीला, अब ये छिलवइया तोहरे सब छीला। कौनो व्यवस्था प्रधान बनावा जाए, सेक्रेटरी उक्रेटरी। अरे हमार जौना हम कुछ कह ना पउबे। ये हमरे समझ के बहिरे बाटे, ना उनके होई ग बाय। हाँ। अरे भैया कुछ बचाए हैं तोहरे बाबू के, सब तोहरे नउवे कह दे। या गिराका घर आए में रहते ना तीनों जने। ये गिराका नाव ना करे। मतलब चूतिया समझे तीनों जने का तू, हैं? चूतिया समझे हो, चाहे जो समझे। ये सोचे था वही सरिया में रहा, तो हम यहाँ सरिया में ना रहा, शहर के। अब भैया जौन है समझा अपने बड़के भैया से नहीं, हम तो भैया तोहरे ना भा है, तू लग जा, लेकिन हम तुम्हारे दिया के लिए चला हो। समझ में ना आवत है। हमार कुछ समझ में ना आवत बा, का वही घरा वाला दबा सकित भैया? हमें पर गिराका जौन बा। हमें कुछ चाही ना। एक कोठरी बची बा। इनका राज है आज ना, इनका हम दिया के लिए। तो जा फिर वही आलू निकोलबा फिर। हाँ। आलू निकोला। पैसा कमा ले, 10 लाख रुपया बा, चला वकील के खरीद लिया जाए, इनका जौन है खड़े खड़े ना ले लिया जाए, जौन है सब बताया। लेकिन तोहका आज रात भर में देख लिया पूरा आज हम। तोहरे मरे बनाओ सारे। अरे सारे हम तोहे पूछबे न करब मरे के बाद महा जा। जात है। सारे, सारे कैसे तोहरे नउवा कह दीन सब, हैं? अरे यार प्रधान ही बताओ, इनके सबके बात देखा था, रुपया के घमंड है। हाँ, हाँ। है कि ना है? गाँव में रहते ना। रुपया तो घमंड है ये बा भैया। गाँव में रहते ना, गाँव खाल जानन ना है। हाँ, हाँ, हाँ। बात देखा कैसे निकलत है। सही है। पूरा खर्चा पानी हम देखेन। हाँ, हाँ, हाँ। नात बात का है, नौता हकारी हम देखेन, ओकरे बाद में ये आवा है हुआँ से दुबई 3 साल बाद। अच्छा, बीमार रहे का, बीमार रहे का तोरे बाबू? बीमार रहे भैया, वो मन कम रुपया ना लाग गया, मुनीम तो आवे रहे बीचो में हाल चाल। चला ठीक है, आपन देखा भैया, जौन है तोहार भाई हुआ भाई, अपने हिसाब से जौन है करया। दियब तो ना प्रधान। जौन मन कहा भाई, जौन चला, करा। चला, चला। चले दिया भाई। भैया रे। हाँ भैया। बहुत तेज यार थक गए है हम तो, काव बताई यार। एक तो हुआँ बोलत बोलत तो और हम हैरान होइ गए। का बताई भैया, जौन है बाबू रहत रहे, पानी पत्ता सब पूछत रहे। हमार भैया जौन है पहली बात तो जमीन हड़प लिहिस सगरो, अब कुछ पूछिन ना, डांट डूट के भगाए दिहिस। चला भैया, बहुत बड़ी लेकिन गलती करे हैं, उनका हम बताउब जरूर। बतावत का भैया, जौन आप तो गलती बहुत बड़ी कहीं दे बा जौन आप। भैया रे, एका पकड़ और जौन बा, बैठ के आराम करा जाता निका। हाँ भैया, आराम कर लिया भैया, थका हारा ही भा, ट्रेन में जागा वही रात भाई। ए, हियाँ लगाओ भैया। हाँ भैया। बाबू, यह एक कोठरी देहे हैं जौन बा, यही में अपने सबका गुजारा करे का है। का करा जा भैया, चला कम से कम अब भैया। नलका एक ठी जौन बा, नलका मुँह हत्तो गायब है, काने के उठाए लई गवा बा। चला कौनो बात ना भैया, हत्था ले आवा जे, लगवा लिया जे। अच्छा, अच्छा भैया, आओ बैठा तो। हाँ, आराम करी भाई, बहुत थका लाग है भाई। हाँ, बताई जो। भैया रे, ओ महन देख भैया, पन्नियम का हो भाई? देख, होए कुछ गुड़ उड़ लाओ, खावा जाए तो। नहीं, गुड़ ना होए, वहाँ छेना धरा होए। हाँ, लेके आओ भैया तो। हाँ, काहे बाबू जौन है, खूंटिन में टांगत रहे छेना। हाँ, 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 हाँ। जब छोट के रहा गा 15 साल के। हाँ, ठीक बा, लेकिन लेके आओ पहले, कम से कम भूख मिटावा जाए। सही कहते हैं भैया। लेकिन ठीक है, बाबू के नाव, बाबू हमारे बहुत अच्छा आदमी रहे, लेकिन अरे भैया, ई तो असली कागज आ हो, जमीन वमीन, ई तो सब पूरा नाम बाटे यार, पे सबके चारों जने के नाम बा यार। चारों जने नाम यार है? अरे भैया, किस्मत लौट आई यार, हमार बाबू देखा कितना बड़ा काम कर दीन। एकरे मतलब वो नकली बनवाए रहा। अरे गाय अस बाबू जौन आप सबके साथे विश्वासघात ना कर सकते। देखा था, नाम कर दीन चारों जने के भैया, लिखे यहाँ चारों जने के नाम, या सबका हिस्सा बराबर लगा दे है बाबू हमरे। और जौन हमार भैया रहा, उ नकली देखा हमें सबका चूतिया बनाए दीस भैया। चारों जने को सेहत नाम बा यार। अरे भैया, हम तो खुश भयन, हमार बाबू बहुत बड़ा काम कर दीन भैया, जिंदगी में जान लिया हमें सबका। अब राज बदले के पड़े अपने सबका। अब चलत ही प्रधान के लगे। भैया, आराम कर लिया जाए तो चली कि डॉक्टर चली प्रधान के लगे पहले? नहीं, अब जतने देर जौन बा थका है, इतने देर से आधा घंटा और थका जाए। चला, उनके मुँह पे ऐसे कगजवा मारी, गाम में से परे उनके बड़का भैया के अपने। अब उनके मुँह बटुरे। हाँ, जवन चूतिया बना दिन हमें सबका। हाँ। बताओ, ना पानी, ना पत्ता, ना कुछ, बताओ जवन। और सबके ना, सबके जौन बा, घरे जौन बा, बेइज्जती करे यहाँ सबका। बेइज्जती करे यहाँ भैया। अब प्रधानो के बेइज्जती करे यहाँ, अब चलत है जौन बा प्रधान के लगे, अब चली तो। अब्बे बड़का भैया के बेइज्जती अब्बे आज होइके रहे बढ़िया ढंग से। बेइज्जती ना है, अब्बे वही चार तड़ाका न पाई जाए हमरे हाथ से, तो यह जाने तू। वही की ना चला, यही की चला जाए। हाँ भैया, चल तो। ऐसे नहीं तो कहीं निकल चली। बाबू देखा कितना बढ़िया रूंधे यहाँ। अरे हाँ हो, लेकिन वही के हम ना निकरब बाबू। बाबू, वो हमारे जौन बा, जौने जौने मियल घेरा लगा दे हैं, ई का बताई हम? करबा भैया, जौन है गाय बछवा हल जात रहा, बाउंड्री कहत रहन करवाओ, लेकिन बड़का भैया सब पैसवा खाए बैठ गवा, कुछ करबो तो ना करिस बाबू से। बाबू रुपया बहुत धरे रहे, लेकिन रुपया भैया खाए लिहिस। हाँ, चूस लिहिस भाई, उनसे मांग मांग, बौरहा रहे हमरे बाबू। लेकिन देर न करा, बतिया ना, चला चली। चला, प्रधान से मिली। बढ़िया से ईंटा लगाओ भैया। ठीक है। मुनीम भैया, हाँ, हाँ। बढ़िया से लगाओ यार। ठीक है, ईंटवा लावे के पड़े, कम पड़े। ईंटा कम पड़े, फिर से मंगाओ यार। ठीक। हाँ, बढ़िया से नहीं लगाओ। का प्रधान, काहे भागत हो? नमस्ते। कुकुरवन खान जब गोड़ पकड़ लेबा तो। प्रधान, तू जान ना पाया। का भवा यार? पासा बदल गा। प्रधान, पासा पलट बल्ले बल्ले, बल्ले बल्ले होइगा। अब तो हमार राज चले अब। का देखा भैया? चारों जन के नाम वसीयत नामा है। देखा मुनीम, पकड़ा का। प्रधान जी, हाँ, हाँ। हमार बाप जवन है, चारों जने के नाम लिख दे रहे, और जवन हमार भैया जवन है, कगजवा देखावत रहा, हाँ। वो नकली रहा प्रधान जी। हाँ, प्रधान, देखा और यार। वकील से नकली बनवाए रहा वो पैसा दे के। देखा तो सही है ई तो। हाँ यार, एमा चारों जने के नाम बा। एमा तो यार पूरा समझ में आवत बा। उ सार चूतिया बनाए पे दू जने का। हाँ भैया, छोटू, जल्दी से आओ प्रधान के लगे, जल्दी आओ भैया। पागल समझ ली सर। हाँ, आओ। हियाँ भैया, दियक पासा पता लिखवा जौन बाय। भैया, चारों जने के नाम लिख दी। नाम जौन बाय, जमीनिया। हाँ, और तो एमा काव करा जाए? ये महान, हाँ। उनके घरे चला चलिए। केकरे घरे? उन्हें पुल्लू के। अब्बा उनका उल्लू हम बनाउब आज। पुल्लू के घरे का तोहरे सबके घरे? हमरे घरे का करे जाबा? ए प्रधान, हमरे बड़का भैया घरे चला जवन है, हाँ। और सबके नाम जवन है, हिस्सा बराबर बराबर लगवाए दिया प्रधान। वो तो यार अब बटे, वो तो बराबर बटे। मिले के बात हो रही तीनों। वो करे ता निधरक रहा। तो प्रधान निधरक कब रहबे, जब तू जवन है सामने के सामना बात करोगे। अरे यार, हम कुछ करत रहन भाई, करे देत्या। अब्बे प्रधान जी, आओ, हमरे सब कह दिया प्रधान। बताओ, हाँ। जब वोटवा मांगे आवत रहा तो तुम्हें पूरा समय रहत रही, अब आज तू कहत है जौन बा हम कुछ करत रहे। कोनो काम करत रहे। चुनौवा फिर आए हिरासा चला थुआ तो चला। प्रधान। चला, चला, सारे जौन होए देख लिया। प्रधान जी, यक्के महीना बाकी बा प्रधानी, हाँ। और सही से बढ़िया जौन है काम कइ दिया ताकि फिर जिताई दी तोहका। अरे यार, वो तो प्रधानी हम तो अब की जीते। तोहरे आँखी फिर चश्मा लाग जाए। हाँ। कौनो दिक्कत ना है, चला। बराबर, बराबर, प्रधान हिस्सा लगवा दे, असली कागज। अरे यार, बराबर लागे भैया, जब बराबर हिस्सा बात बराबर ना लागे। चारों जने के नाम लिखवाई दिया। अरे सब होए यार, चला। कागजवा में लिखवाई दिया, साइन कर दिया बस। यस रामायण रच देहन कि ना हमरे भाईन का भनक लाग, और ना प्रधान है सारा पता लाग। पूरा मियन जायदाद के कागज तो हमरे लगहिन बा, जाए, चाहे कचहरी घूमे, चाहे जहाँ घूमे। अब यह जौन दादा वाली साइकिल रही, चलते यहू बेच दियब कबाड़ी बलाई के, यहू में हिस्सा न बटे उनके। भैया, रामायण तो रच दे है, अब पिक्चर हमार शुरू होए। अरे सारे, तू घर फाट पड़े हियाँ फिर। देखा, चारों जने को वसीहत सबके नाव है, और तू साले नकली जौन बा वकील से बनवा के पर्ची लेके आए रहे ना। बेइज्जती न करो, तो आप बड़ा प्रधान। भाई। कागज वो कागज मंगाओ, कागज आ रहे हैं। कागज मिलाओ एमा। नकली लेके जो है, ये ज्यादा अरे, मुनीमवा। प्रधान। कागज मिलाओ। प्रधान। हाँ। इनके पिक्चर यस बनाओ ना कि तुहूँ देखते रह जाबा। पिक्चर बनाओ, सब देखा यार। पिक्चर बनाया तो हमारे उमन के मिलन कैला। मिलन नहीं। हाँ। वो नकली है। अरे साला नकली बनाया है। नकली बनाए रहा है, हैं? अरे, नकली बनाए रहा है। ए, ए, मारा ना। मारा ना, मारा ना। भैया, गुस्सा ना भाई। ई सार जैसे हम परदेस से आए, तैसे हमें भड़काए दी। अरे यार, एमे चारों जने के नाम बाटे। ई तो कहा चारों जने के नाम। चारों जने के नाम है, खतौनी ना? हाँ। नाम है, अब्बे तुम्हारी खतौनी नाम है ना? अरे सब साले घर द्वार, खतौनी। घर कहाँ बा, देखा? अरे देख एमे साले। अंगूठा छाप है, अंगूठा छाप है, खान रहा। चूतिया बनावत रहा तू, हैं? साला बड़ा होइके जौन है सबका अरे चूतिया। तू बड़ा भाई होई, छोट होई के बड़े के ऊपर हाथ उठाइए है। हाथ ना उठा, हाथ ना उठाया। प्रधान, अब्बे इनका तू जब मारा। लाओ, कहीं झल लो। प्रधान, अब आवा गाबा जौन है, सही से जौन है, बंटवारा कराए। प्रधान, बढ़िया ढंग से। ये काम करा, ये तू जैसे आओ, वैसे चला जा, हम चारों भाई मिलके बांट लिए। अरे मुनीमा। हाँ प्रधान। घोचू साहब के लिए फोन मिला। नहीं भैया, माफ कर दिया, अब ये गलती ना होए, फोन कर दिया। का भा, का भा? जेल ना भेजा। हम समझ गए जौन बा, तू एसएचओ साहब का फोन लगवाओ चाहत अरे हाँ, हाँ। अरे प्रधान के पकड़ है यार। अच्छा। और का, एसएचओ साहब लगे फोन मिले। लेकिन यहाँ इनका बसर ना होए कहूँ। प्रधान, हाँ। तू आरा नारा कराए दिया। हाँ, अरे यार, हो जाए भैया, मिला भैया। अब कहा फोन ना मिलाओ प्रधान भैया, हम माफी मांग लेने से सबसे, अब यस गलती ना प्रधान। हाँ, तो सबका देता है। हाँ, सबका। घरों में दइए भाई।